अम्मा बताई ना, हमार सहेली आवत ही है। का सहेली आवत है, का करे आवत है? अरे बस बहुत दिन के बाद आवत है, ऐसे आवत है घूमे। घूमे आवत ही ना? हाँ। तहार स्कूल कब बंद भवा? सहेली तहार अब घूमे आवत हियाँ, तो ओ का करे आवत हियाँ? उनका तो कब्बे होइगा छूट छाट गया पढ़ाई, अब का घूमे आवत हियाँ तोरिया तोका देखे? का रोज रोज थोड़ी आवत ही? रोज रोज आए आवत हियाँ तो हुआँ आवत हियाँ घूमे, आवत हियाँ आवे दे, लेकिन हमरे भैया के ना देखे, बता देते हैं। अरे, मैं बचपन की सहेली यही। अरे, उनका बोलते हैं, बुढ़ाई गई हैं, 10वीं में तीन दाँव फेल भए, उनके बड़ बड़ लड़कियाँ हैं। अच्छा। चलो ठीक है, फिर आवत हियाँ, आवे दे। आवत हियाँ, हुआँ देखे। जात ही, खाना ना बनाए रहा, ठीक है? का जानी कान के सहेली चली आवत हियाँ। जब जानती हैं हमरे घरे सही से, वही आज इनका देखा आवत हियाँ, देखी का करथिन आए के। का कहत हैं, उनका सहेली बोलावत हियाँ, बोलाए हैं, पहले से आए हैं हमको बतावे। फोन कर ले हैं, यहाँ पहुँचे वाली है, तो आए हैं हमसे बतावे। जाए होते ना। एक तो हम लकलका रहे बहुत आए बरे, फोन के बोलाइन तो बड़ी खुश रहे। ई फटीचर सढ़ाई मढ़ाई देख के जी जल हुआ हमार। पूछे मनइया से तो कहेन, "हाँ, उहे घर आटा है।" बोलाई तो, "सहेली, ए सहेली।" अरे सखी, तू आई गयू का? अरे दूर रहा, दूर रहा। जैसे सुना ना नहा तो ऐसे नहाए ना है, गंधात यह दूर है। अरे नहाए यही। नहाए हो तो कैसे बनी रहती मंगतिन? गजब तू बेइज्जती, अरे तनी धीरे बोला, माँ बुढ़िया सुनत यह गंधात गंधात कहत तो है। बुढ़िया का वैसे मंगतिन बनी है, गंधात यह दूर से। कहा दिन नहीं तोरे जाए, बस हमका ताना मारे, कहा सहेली या कैसे बोले से हमका। हम नाही जानत रहता है अगर ऐसे, हम सोचे बहुत नीक है, हमका का पता। तो देख के आई। पानी उनी लेके आई। रहे दे पानी उनी, रहे गुड़े के लाके दे दो पानी, सब हम पिए के नहीं। गुड़े के नाही, का बोल, पानी जिन पिए से तो कुछ बना दी, पोहा बना दी, बहुत नीक जन टिफिनिया में खात लेके आवत रहे। रहे दे वो पोहा हम नाही खाई, हम पिज्जा, चाउमीन, बर्गर, समोसा खाई थी। अच्छा, ये चाउमीन ये बनाई थी? रहे दे, हम ये चाउमीन ना खाई, हम बढ़िया होटल में बैठ के खाई थी। अच्छा, ठीक है। अब वहीं लाके दे दिए, वो है घरे के बनाओ, बनाओ, घरे के बनाओ, चला फिर तनी देर रुका, अब ये कमाई के आई हैं, तो फिर तोका होटल पे लिया चलो, खियाऊबे। तोहरे ओनहु ऐसे होई है। अब तू अब आए है तो अब देखी ओखी लचा घरा दिखाई दिया फिर। चला मारू, हम नहीं जानत रहे। एक तो इतना झलास से घर है तो है, ऐसे लागत है कि कोनो भेड़िया घर। चला, देख के जीव जर गया भाई। बैठा हो सकी, घरा वाला दिखाई है, ठीक रहन मर जाए। बहुत नीक रहन जंगल है। ई सोफा सेट ओट तोहरे ना बाटे, ये जंगल में लाइके बैठाई दे है। अब सोफा सेट रहाइए नहीं बा, तो का करी? यही लाइके बैठा दे यहाँ, 52 ठी बोकरी भी आया, हग मूत के नरक के। हम नहीं जानत रहे तार घर से आया है, नहीं हम अउबे ना करी। अब तू भाई शहर में, तो हमरे गाँव में तो रहबे करे बोकरी उकरी, बोकरी गाय। हम एक तो इतनी माटी गोड़े हाथे हमको छोप लागत ही है, पक्का उक्का कहूँ बने नहीं है। हम तो सोचे कि माटी तो रही है, कहूँ लगबे ना करी। अब का करी, जब हमरे पास इतना पैसा ना बा, तो हम अमीर ना है। अगर ऐसन पता होत ना, तो हम ना आइत कि तू बताओ, अच्छो बताओ ना, तो हम आइत ना तोहरे हियाँ। ना जंगल में लाइके बैठाए रही, हमार मच्छर काट काट बहाई देता है। हम सोचे चला घरे में लिया के, तो लाइके हियाँ बकरी के लगे बैठा घरे में लिया के करे, कहत या पंखा नहीं बाटे, तो घरे में से चली आओ, एसी है। तो पंखा ना देखत या पसीना चुई जाता है इतना तेज से। हाँ, तो उहे तो कहत ही पंखा और एसी है, तो जो हमरे हइये नहीं बा, तो का करी? तोहरे ना है, तोहरे का बताई, तोहरे का है, तोहरे कुछुए नहीं है। ई 52 ठी मड़ई चुई चुई देखात ये है। अच्छा, चला, आज दाल चावल और आलू की भुजिया बनाई, रोटी बनाई, चला खाई ले। तू जा, अभी हम आवत ही, हम खा बना। ना खाबू? नहीं, हम दाल चावल वाल चावल ना खाई। अब रुकिए, फिर पनीर उनीर मंगा दी, कहा तो। जा, तू हम पनीर उनीर लेके, हम अपने घरे जात ही। ना खाबू कुछ? नहीं, जा तू, हम आवत ही। एक तो हम जानत नाहीं रहे हैं कि इनके इस तरह घर है, 52 ठी मड़ई। और देखत है गोड़े हाथे मार चिहटा लग जात है। और इतनी 52 ठी बोकरी यहाँ हग हग के नरक करे यहाँ। और का कहा थे, ला के ही जंगल में बैठा दे, मच्छर मार काट काट के, काट काट के बहाई देता है। जाती भैया घरे अपने घरे, नहीं तो आधी होइ जाबे हियाँ रहब त। जाती तो एगो कह के फिर कह दी जाती अपने घरे।